भौजिया, तैयारी बना ल्या, चला कल्ली के ठाए होई। कल्ली तो ससुरे छोड़ के आवत नहीं है, पता नहीं हवे कितना नीक लागत है ससुरे मा। आई हाँ बिट्टी, सही कहती हो, चला चली होई आई कल्ली ही के ठाए हो, कलुआ तो गरा पे नहीं आई आवा। आई भौजी, वो कहाँ से आई? वही बढ़िया निक्का मिठा कहाँ का मिलत है? ए समय महिमानी आ चरत हो महिमानी, जौन तन क्या करता है बिटिया तुम्हार कि मैं का बताऊं। का करबे भैया, जौन लड़का बिटिया करता हुई जात है तो वही मार थोड़ी ना डरबे। आए भौजी, इतना नाराज काहे होती हो तुम? आए भैया, फिर मुझे नहीं नीक लागत, तुम कल्ली के पाछे परी रहती हो। हाँ, अच्छा, जौन तन के हो बिटिया तो आए मोर। आए भौजी, मैं थोड़ी नहीं कहती कि तुम बिटिया का प्यार नहीं करती हो। ए कलुआ, कलुआ रे, एंघे आ थोई से। का है अम्मा, काहे का चिल्ला परी है? ए, आज घर में रहे, मैं जातू कल्ली के ठाए, भला वो उन्हा नहीं आई या तो मैं ही जातू हो आऊं। ज्यादा लपकौरी चाटे ना अम्मा, जवन समधिन ठाए, हाँ। महारानी, ते मुही का एतना बतात ह, मजाक करत ह महतारी का? दहिजर, जा तो सास आवत ही, हन बने रहत ही तय नहीं। हाँ बुआ, जा, जा, वहीं डारा डाल, वहीं रहा। आई बिट्टी, आई बहा है, ऐसे ना बात करा, चला हम चली। ए अम्मा, अपनी भैंसी, गोरू, छेरी सब लई जा, मोए माथे ना होई कुछु। महारानी, फ्याना भर खा खीती रही, घर में एक दो दिन नहीं रह सकते। ए अम्मा, ठंडिन में बिल्कुल तोर खरी पिसान कहा रही सुई जाती रात के जब फुलवत है, अम्मा ना छुइयो, बताऊं साफ बात। जिज्जी, आज से एको माठा दूध न दीना, भैंसिन का बिल्कुल बंद कर दिया, जो ना आया गा है। बुआ, ज्यादा पॉइंट ना मारे भला। हाँ जा अम्मा, ते समधिन का अपने खूब लई जा, भैंसी बांध ली ने, वहीं खूब पियाए खवाए। चला भौजी, ने फिर देर हुई जाइए फिर। भैया बहनियारा, पूरा वीडियो देख्या, समझाने आ जाती मोर अम्मा। अब भैया बहनियारा, वीडियो नीक लागे ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हा। जा देखा वीडियो। पक्किया, मुनमुन मुनमुन ना बतास, हाँ, घर बकरी देखे चुप्पा। चलो भैया, आगे हुआ। हाँ? आए भौजी, कुछ सौदा सामान लइ ल्या, कल्ली का कुर्रा उर्रा बहुत नीक लागत रहे, चला लइ चली। आए मैं झुआरा में डाल लीन हो, चला चली। आए भौजी, तुम पर्स बड़ा नीक लीन हो, समधी देख के तुम्हार बिल्कुल हैप्पी हुई जइहें। आई भैया, आगे तुमहीं हो, तुमहीं का पहले देखिए। अरे बहुत गरमी, फूंक के पेड़ में जर जइहों। मस्त मजा आवत है ससुरे में, मोर ऐसी ससुराल सबका मिले, बहुत मस्त मौज जलवा राम दे के। सुबेरे से चाय, नाश्ता, पोहा, जलेबी, मजा आ जाते। ये देखी अम्मा कहत रही मैं आ जइहों तो लवा लइहों, मैं अम्मा को कह दे तो जा, हम यहीं रहा के बहुत नीक लागत है। अब कह दे कि मुही भड़वड़ो सुबेरे से मांगे का परत है, अम्मा तो उठाए, यही से मैं नहीं जाती हूँ। बारे कलूटी, तोहरे तो जलवा है, हियन बढ़िया बैठे मस्त घाम लेत है, चाय पी रही है। तो ई कौन अखरास में चाय पीती हूँ, हैं? मन में अपन चाय पियो, चाहे कॉफी पियो, चाहे जो कुछ पियो। हमारे घर में रहिए तो हमारे मन से चलिए। अच्छा, तोर आर्डर चली, ते कहूँ कि न्यायाधीश है ना, उड़र गंडी नहीं तानी भगोड़ी। ज्यादा मुझसे बात कीन्हे ना, तो उठा के तू दई मरी हूँ। ए, हाथ लगा के पहले देख, खौला चाय डाल दइयो तो घी चौ लंबी हो जाई। मैं बोलती हूँ अम्मा का, ताती बताई नहीं के। अरे अम्मा का तो का बोलई है, हैं? अम्मा बुढ़ावा का करी? ओए अम्मा, ओए अम्मा, देखेंगे कल्ली का। का कलूटी का करती है बैठे? देखो अम्मा, मैं चाय पीती हूँ, तुम ये बिटिया के चक्कर में ना लड़ा करा, हाँ, नहीं मैं तुम्हें बता दी हूँ। ये तो भीतर उठ के पिया करना चाय वाय, अठा नहीं निकला था दुआरे। ये दुआर नो है, हाँ, ये तिखरा है आपन, आपन। माई आपन, आपन ना कर, बांटवा तोरे नहीं मिल गा पूरा। अम्मा, सासू अम्मा, यही मना कइला भला, मुझसे आगे से ना बोले, बहुत ज्यादा चौड़ातिया है, मैं सुधार दई हूँ। आई जा बिटिया, वहाँ ना लड़ा करे के मुँह ना लागा का जब ये तनन के है। ए अम्मा, मुझे एक एको रूप नहीं सुहाता है, मैं बता दी हूँ। ते को बुलावेगा तो मोर रूप देख, जा अपन काम कर। मैं राम दे के तोरे एक लाठी मार दे, खपरी फाड़ दे, बयाला पूरी हो जाइए। मार भला, मार। आई बिटिया, बिटिया, ऐसे मार कुटाई ना कि को न छुए भला, नहीं पुलिस आवे पकड़ ले जाए हमें सासे नंदन का। कहा करती हूँ कब दस मचाए हो, ए, जीजी हरा कहा करती हो? आए ओरी देखती नहीं कल्ली का, इन बाड़ा मार तिखरे में बैठी, अत्ता कई दिन तो ये तना लड़ती। आई जिज्जी, मैं कहत ही कि जुगुआ से कहि द्या, एके मइके छाड़ि आवे, बस होइगा, वहीं रहा। आई वह तो महरनिया चला गा छाड़ के, को पठुआवे जाई? आई भाई आवा रहा कलुआ तो काहे नहीं पठुआ दीनहु? चाची, ज्यादा न सोदा बताया भला, ये मोआ घर आज मोआ मन हुई जइहो, न मन हुई न जइहो। तै इत्ता फियन चौड़ात कैसे, मड़ई धारा रहो, काम कर खा। मैं कहि दीनू कि ये ऊटी ना दे तो मैं कुछ काम ना करियो, यह सब आपन करे, चाहे बुढ़ियावा करे, बहु खपरी मचा है बिटिया का। ए तहूँ कहू कि बिटिया हुई है, ताया ये तना करतिया। चाची, तुम सोदा ना बताए आवा करा, हाँ, नहीं मोसे पीनी काम को ना हो, ये बात का ध्यान दे रहा। ऐ दुलहिन सही तो कहत ही चाची, कौन झूठा कहत ही? हमारे घर का मैटर है, हम आपन सुलझा लेबे, काम करन चाहे परे रहन चाहे सोत रहे, ई ना कुछ बोले। इतना बड़ा दिमाग है, और कहू का दिमाग नहीं है। ले, ता ये से टिप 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 टिप, कहत कि तना बोला कर, तना बोला कर, तना मन है। अरे ग्वारे अम्मा, खपरा बिल्कुल चुरकुन हुई के ग्वार लगा रे, ग्वारे माँ जींस का पैंट फाट गा। कलूटी, नीक नहीं की नहीं, रह जा, मैं तोरे महतारी का फोन कर दियो, फिर मैं तुई नीक के बताऊं। मैं कहा जाते कि मैं गुस्सा ना देवावे, या ना बोले, या ना बोले, कहे आ जाती। तो तू इतना मारा चाहिए? अरे अम्मा, उतार तो गुहारे, अरे गुहारे मोर टीही टूट गे लागत है। रोता, मैं या चलियो। आई देखती हो जिज्जी, कौन तानन के है, मार के चाई गे। आई मैं तो इसे समधिन का फोन लगा के कह दूं कि ये पगलेट बिटिया का पहले वा के चल जा, भलमनसी सही से। ऐसा ही आज जिज्जी कहती है, लागत है दिमाग के क्रेक ही। अरे मोरी दैया री, अम्मा, चाची उतार ले, नसेनी नहीं लगा दे। आई मैं कहा करत हूँ कि ना बोल, ना बोल वैसे पगलेट से, तो तहु नहीं मनती। आई ये पैरव चिरहे मा। आई भौजी, ये बाबा को आ घुचड़ों घुच बैठावे ये तना का घुड़का मा। आई बुआ, यह बाबा के आ कल्ली फार के चली आई रही है खपरी, वह बाबा टनाटन हुई गए। आई भौजी, ये तुम्हार समधी न है फिर? आई भुइया समधी नहीं, इनका पुरखा है बाबा बुढ़ौना, ये ठसयाना बचा रहा है। को आहू रे, कौना घुसत चले जात हो दिन देव से बैग वैग लीन है? आई भौजी, ये बाबा चिल्लात बहु खराब हवे। ए ताया भुइया, एक खपरी फाड़ ढाइस रही कल्ली, ये तन के बहाए मा। आए हम मेहमान आहिन बाबा तुम्हार। कहाँ के मेहमान आया हो? अब लड़का हमरे काजे का नहीं बचे हैं एक को। अरे काजे वाले नहीं बाबा, काजे वाले नहीं, कल्ली के महतारी हूँ मैं। अरे कल्ली के महतारी? अरे, अरे, कहाँ मैं घुस जाऊँ? मैं डरात बहुत हूँ। अरे गोहर में जाऊँ, एन तेने मोर खपरी ना फाड़ दे। मैं जल्दी से अपने पुताऊ का बुला के लाऊं कि तो मेहमान ठाड़ी दुआरे। आई भौजी, बाबा देखते तुम्हें दुम दबा के भाग गा। आए भुइया, वह कल्ली के धोखे आ भाग गा है। आई भौजी, कौन यहाँ केवारा लागी हमें? आई कोलिया से निकर के आई हैं। आई गोहार अम्मा, अब बुआ, तहुआ आ गई है। आई अम्मा, तुम काहे आ बार बार आ जाती हो? जब मैं कह दीनी हो कि मैं नहीं जाएगा, तो काहे आ मोर पाछे पड़ जाती हो? आई कल्ली त रो ना, हम तो लवावे नहीं आए हैं, तो देखे सुने आए हैं। आई हाँ बुआ, मैं का करत हूँ, मैं न जाइए, मैं नियन बहुत नीक लागत है। आई बुआ रो ना, बता गुआर ते हम तुई लगे आए हैं ने, त कहती हम ना जाइयो। आई मोई दैया, बहरे भ्याट वाट कैला, या भीतर चला थोड़ी से बैठा। सासू अम्मा, मोर अम्मा आई है, देख ला बुआ आई है, देख ला कितना सामान लेके आई है झोरा में। आई मोई दैया, कल्ली अपन अम्मा का बुआ के देख के सासू अम्मा में कही सी। आई तुम्हें नहीं कहत रहिया का सासू अम्मा आंटी जी? आए भुइया, मैं तरस गई, यही का जिन्ना से आई पता नहीं, हम सोचती है कि लाते बातें सही थे कि कि पगलेट है, हमरे करम मा बदी रही तो हुई गे है, आ एक आधे लड़का बिटिया हुई जइहें, तो हमार नाव वंश चले लागी, यही से हम एके सहित है। ए सासू अम्मा, मैं पागल न हूँ, तुम पागल बनाए हो। आवा कल्ली के अम्मा, भीतर चला, भीतर। हाँ, चला, स्वागत सत्कार होए भीतर। भैया बहनियारा, वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा। अब जाइथे, जब तक का राम राम।